अरे, कुछ सुन्या आज? हाँ, इंडिया मैच हार गए। मैच गा चूली भाड़ में। आज सबेरवा बगिया गा रहे, सारा क सारा अमुआ कौनो तोड़ लइगा। हाँ, हमहू देखी ने, कुल अमुआ तोड़ लइगा है। देख्या तो कर्या काव, जानत है के तोड़िसि? के? वही तोरे छोटकऊ। नाहीं, नाहीं, छोटकऊ ऐसे ना कह सकते। आज सबेरवा नौनिया मिली रही, एक एक बात बताए है, बोरे के बोरा आम भर के लइ गए। जाए दे रे, छोटकऊ दुइ चार आम खाइ लिए तो खाइ लिए, कौनो बात नाहीं ना, छोड़। दुइ चार आम? पूरा क पूरा पेड़वा झार डाए हैं, तू दुइ चार आम कहत हा? हमरो मन कहत है अचार खटाई बनावे के खाए के। कल के बहिन बिटिया आइ जइहें, काव देब बनाए बनाए? जाए दे रे, कौनो बात ना, हम बतियाइ लेब, ठीक है? बतलाइ लिहा, और नाहीं तो अगर हम बतलाब ना, तो बताइ देब कि हम काव अही। और जौन उनके एक जनी अहैं, उनका देख के हमार हड्डी सुलगत है। शांत रहो, चुप रहो, हम बतिया लेब, जा। भैया, हे भैया। का हो छोटे, कहाँ रह्या दो तीन दिन से? दिखाई ना देत रहे। ग रहेन बाबा विश्वनाथ के दर्शन करे भैया। लावा ई प्रसाद वरसाद। अच्छा, भेजवाई, अच्छा। नौनिया खाते हैं। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, और भौजी भले हैं भैया? हाँ, भौजी तो भले हैं। अच्छा, अच्छा। कहाँ जात है? बस ये बगियो जात ही। ठीक है भैया, जा भाई आवा, चलते ही, पैलागी, बाजारे तक जाते ही। ठीक है, ठीक है, जा। भैया हमरे राम जैसन। बहिनी, जौन बड़ी बड़ी आम रही, बैठ के छीलत रहिन, हमरे आँखी से खून गिर गए। का बताई बहिनी, हम इनही के लिहाज करत ही, नाहीं तो बहिन न जाई और झोंटवा पकड़ के ना सब अमवा उठाए लाई। इनके सबके साथे बहिनी ऐसे होई चाही। सुनत हा, अचार बनता है, अचार। तुहका कैसे पता? उनके घर में झाँकत रहू का? झाँकत नाय रहे, नौनिया आए रही आज, उहे बतावत रही। पहले तो नौनिया से मिलब छोड़ द्या, और तुका अचार खाए का है? हम बाजार से लाके तुका दे देब अचार, समझे? अच्छा, मतलब कि घरे में सब कुछ रहते हुए हम बाजारी के अचार खाब? खाए ले दे रे, छोट भाई जब से आम तोड़ के लाए हैं, तब से ते नरक मचाए है। इतना ही पटत रही छोट भाई से, तो का करे के अलग भया, बैठा खवाए होते वही का। एक बात जान ल्या, हमका अचार हमार वाला मिले के चाही पूरा, नाहीं तो कइ देब 112 नंबर पे फोन, अब आइ जाए पुलिस तो पंचायत होए कायदे से, बताए देत ही। और हाँ सुना, ई सब ना कौनो दिन फूंक डालब, बर जाए। ए बहिनी, तू लक्कड़ रहि गऊ, हुआँ खटाई उटाई पड़ गए। हे भगवान, हमरे बस में कुछ हइये नाहीं ना। अरे भैया, हटो तू, हटो, हटो, हम भरत है। अब छोट भाग रहे तो बड़ा भाग पानी भरे, ई गलत है। भैया हो, तुका देख ली थे ना, दिन सफल होइ जात हमार। अब भौजी के देखी बात मंगा इसे लेट ही जाई गड़वा पर दंडवत कैली, एकदम देवता आया। आशीर्वाद दे पहले तू सब। अरे आशीर्वाद है छोटे, आशीर्वाद है। आओ, आओ बस, अब लेट न कर, नहाए ले। आओ। बैठा। बहुत खुशी मिलत भैया, तहार सेवा करते क्या भगवान की सेवा होती है। हेलो, हाँ डॉक्टर साहब, गइया दो दिन से कुछ खात ना ना, तनी आके देख ले डॉक्टर साहब। हाँ मामा, ठीक है। अरे भैया। का हो छोटे, इतना बड़ा झोला लेके कहाँ गए हो? अरे भैया, गए रहे मसाला लावे, पीसे के दे रहे ना। इतना झोला भर के मसाला का करबा हो छोटे? सब मसाले ना है भैया, सब्जी उब्जी भर ले ना। हम कहीं गए बाजार तो सब्जी ले ली, पलाखी वलाखी ले ली। अच्छा, हम जाने अचार बनावे जाता है। नाही भैया, कहाँ, अबकी कहाँ आम मिला, सब झोल ले गए, पता नहीं के। कुछ पता पाया के लिए? नहीं यार छोटे, जा दे, जेकर किस्मत रान लेगा, कौनो बात ना, जा दे। अच्छा भैया, चलते हैं, प्रेशर बनता है। ठीक है, ठीक है। पहले प्रेशर तो बनबे करे बेटा। बहिनी, वहाँ मसाला आए रहा, अचार खटाई सब उनके रख उठा मांगे के। का करी? ये देखा, पानी डालत है। तो का करी, पनिया न डाली? और बतियाते काहे ना अपने भाई से? बतिया ले भाई, का तू नरक मचाया है? नरक तो पे हम और मचाउब। देखत रहे वही दिना कैसे बतलात रहे, ही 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 करत रहे। और उ दहिजरा ना, जौन 20 दाईं लबर लबर गोड़वा छुअत ना, मना कहत ना कि डढ़िया मोछवा लेके नोच ली। अच्छा तू जा भाई, हम बतिया ले, तू जा। बतला लिया, नहीं तो ना पेड़े के पीछे ना कोनो अबकी मटरे होई। हे राम राम, ई मेहररुआ तो हमें पीछे पगलाए गया है। ल्या। हाँ? खा अचार। अरे, ई कहाँ से आइगा? ई तो उहै अचरवा जौन। इशारों को अगर समझो, राज को राज रहने दो। लेकिन ई आए कहाँ से? वही दिन अगर झगड़ा करे होइत ना, तो खाली आम मिलता है। अब आज बना बनावा अचार मिल गा। तेल बचा, मसाला बचा, नमक बचा और तोहार मेहनत बची। खा, जितना खाए के खा, तू खा और सबका खिलावा। ऐसे ऐसे चार डिब्बा और रखे है। अरे वाह, तू तो बड़ा खिलाड़ी निकल्या। और का? वाह।